दुलहिनिया, ए दुलहिन, दुलहिनिया, दुलहिन, या दुलहिन। मने एन्हरे दुनो आँख बिगनी कहाँ चली गइन दादा? सुनात नाई है, कब से हम बलाइत हन। अरे हे कुंभकर्ण का दीदी लोग, हे आँख बिगनी कहाँ गई रे? क्या हुआ मम्मी जी, क्यों इतना चिल्ला रही हो? अच्छा, यहरिया से निकरत हो, हम वहरिया बलावत रहन। आ का कहा तू आँख बिगना? का चिल्लात हो? मने हमरे शौक लागत है का चिल्लाए के? एक दाईं में सुन ल्यो तो कौनो हमरे शौक नाई लागत है चिल्लाई। अच्छा मम्मी जी, अब सुबह सुबह प्रवचन चालू मत कीजिए। ये बताइए कि आप बुला क्या रही थी? अच्छा भतारी काटो नहीं ते, हमार बोलिया तुम्हें प्रवचन लागत है, हाँ? क्या करूं मैं इस सासू माँ को, जब देखो तब ये झगड़ा करना शुरू हो जाती है। का वहरिया मुँह कइके खुसुर फुसुर बोलत ही, जौन बोले का तौन हमसे बोला ना। मैं कुछ नहीं बोल रही हूँ मम्मी जी, आप बोलिए ना, क्या करने के लिए बुला रही थी, क्या काम है? ठीक है आँख बिगनो, तोहसे तो हम बाद में निपटब। आज घर में काम में ई निपट जा तब तोहसे निपटब। कहाँ ही हुआ दुसरको आँख बिगनो, कहाँ ही? उन्हें नहीं सुनाई पड़त रहा का? वो बहिर रह गई, वनहू तो बुलावत रहन। मुझे नहीं पता मम्मी जी, मुझे क्या मालूम वो कहाँ है। मम्मी जी मुझे बुला रही थी। हाँ, बुलावत तो रहन, अभी का सुन पाई हूँ? नहीं सुन पाई रही का? कनवा में रुई डाले रही हूँ? नहीं मम्मी जी, कनवा में रुई नहीं डाली थी, बाथरूम में थी। क्या काम है बताइए? तो सुनो, आज तुम्हें गाँव गड़ी मेहरारू लोग देखे आई हैं, जाओ लहंगा वहंगा पहन के अच्छे से तैयार हुई जाओ। मुझे देखने? मैं बीमार थोड़ी हूँ कि मुझे देखने कोई आएगा। या बड़का, बड़का हो, जाओ, जाओ, इन्हें अच्छे से तैयार कर दो, समझाई दो कि मने हमरे के रिवाज में मुँह देखाई के रसम हुआ था, उहे रसम पूरा करे का। जाओ, जाओ, अच्छे से तैयार कर दो, ई तोहार जिम्मेदारी हुए। हम जाए तन गाँव गड़ी मेहरारू के बुलाए लाई तौदी, ठीक बा? जाओ। ठीक है मम्मी जी, आप जाइए, सबको बुला के ले आइए, मैं छोटी को तैयार कर देती हूँ। यह दुई पतोहन से तो हमार जीव कचाएगा, हाँ, नहीं तो हमार बेटवे लोग मॉडल पतोह ले ले चला, हाँ, हमरे मूड़े पे भौरी लगाओ कंती भौरी। आओ, आओ ललका, आओ ललका दखिना, आओ, आओ, आओ। आओ चटकीला बहिनी, आओ। छेताराम के अम्मा, आओ, आओ, निकल आओ, आओ बैठो, आओ। या छेताराम के अम्मा, ये हमार छोटकी पतोहिया ही, देखा कैसन ही। अरे मटका, तहार दोनों पतोहिया सुंदर हिन, बड़कियो सुंदर रही, अब की छोटकियो सुंदर पतोह पाई गई। हाँ, जैसा लागत है कि दोनों बहिन एकदम से। या छेताराम के अम्मा, दोनों बहिन नाई है। हाँ, दोनों बहिन ना है, दोनों खाली यक्के देसवा के, यक्के देसवा के। अच्छा, ई मटका के दोनों पतोहिए बहिन नाई हुए, खाली यक्के देसवा के हुए? हाँ महतारी, दोनों यक्के देस के हुए, हाँ, यक्के देस के, दोनों सऊदी के हुए। अरे ये छेताराम के अम्मा, देखत नाई हूँ, दोनों के अखिया कतनी बड़ी बड़ी है। हाँ, त यक्के देसवा के ही नाता इन्हन के अखिया, अखिया से मालूम चलत है। देखत नाई हूँ। अरे दादा, रात बिरात जो मनई देख लिहैं न दूनन के, त मनई डेरा जइहैं मनई। हाँ, जैसा बमचिकावा लागत हिन दूनों। अरे ललका, तू एक से एक बात कहा थी। सही में, इन्हें दूनन के अखिया सही फुरे में बहुते बड़ा बड़ा बा। आ कहूँ अचानक हम इनका घरे आए जातन, त हमहूँ देख के डेरा जन। अच्छा भा कि मोटका हमें बला लिन दुलहिन देखे के। दुलहिन, या छोटका, अरे नमस्ते पैलगी सबसे कइ लिया। जी मम्मी जी, अभी करती हूँ, आपका हुक्म सर आँखों पर। अरे बाप रे बाप, अभी तक आखिर तहार बतिया सर आँखों पर रे, बाद में उहे बतिया पकड़ के उ झगड़ी झगड़ा, उ झगड़ी झगड़ा कि तमाशा देखे लायक रहा था, खूब मजा आवा था। सभी को मेरा नमस्ते। खुश रहो। अरे ए दुलहिन, तोहरे सब किस्म का खाना वाना बनावे का आवत है? हाँ आंटी जी, मुझे सब प्रकार का खाना आता है। अरे मने कौन कौन प्रकार का खाना बनावे का आवत है? जैसे कि मुझे Maggi, noodles, pizza, pasta, burger, dosa, ये सब मुझे इस प्रकार का खाना सब बनाना आता है। ई कौन प्रकार के खाना हुआ ललका? कुछ तोहरे समझ में आवा? नूडल, पिज्जा, पज्जा, पास्ता, अर्गर, बर्गर, ई कौन खाना हुआ? तोहरे कुछ समझ में आवत है कि नाई? अरे हमार महतरिया, ई कुल नउआ तो सुने हन, लेकिन आज तक अखिया से देखेन नाई कि कैसन हुआ था बर्गर, पिज्जा, पास्ता, नूडल्स, ई कुल का हुआ था। नउआ तो बहुत सुने, लेकिन देखेन नाई। अरे अम्मा, जनते ही हो कि हमार दूनो पतोह शहर के हुए, अब गाँव गड़ी थोड़े हुए कि दाल भात सब्जी रोटी रीन पढ़े के जानत हुए। अब शहर कहर में जौन खात हैं उहे कुल बतावत ही। अब जब हमरे लगा आई गई हिन त धीरे धीरे सीखी जइहें। देखो हमरे बड़का के, वह कुल सीख के पक्की होई गई, तो वनहू ऐसे सीख लिया धीरे धीरे कई के। अभी कहाँ केतना दिन, अभी एक्के हफ्ता तो भय आए, सीख जइहें धीरे धीरे कई के। हाँ जिज्जी, सहिए कहा तू, जहाँ जैसन रहत हैं तैसन जे खात रहा वैसे जानत ही बनावे चुनावे के। अब जैसन देश वैसन भेष सीख जइहें धीरे धीरे कही के। हाँ, अपने रंग में तू ढाल देबू जिज्जी, हमें पता है, सीख जइहें। अरे ए दुलहिन, मने एको गाना बजाना आवत वावत है? सुनाई देते तो सुनी लेतेन, सुर ताल कैसन बा तहार। ई दखिनहिया भतार काटी चुहटिनिया, जानत ही कि हमार दूनो पतोह मॉडल हुए मॉडल, उन्हन के नाई आवत जात होई, तो उ जान बूझ के खुजावत ही, जान बूझ के कि हमार बेइज्जती हुए, तो हम मजा लियाई। हाँ, जान बूझ के खुजावत ही। अरे दखिनहा, जानत हियो कि हमार दूनो पतोहिया मॉडल हुए, जानत हियो कि देश विदेश के हुए, तो अब वह अंग्रेजी पंग्रेजी गाना गइहें सुनइहें, तोहरे समझ में ना आई, तो कहबू कि ई कौन गाना वाना हुए। तो अब हमरे दूनो पतोहियन का बेइज्जती करबू, ए ना उते नाई है। तो हमरे पतोहियन का बेइज्जती ना कराओ, जानियो, सुनियो कि नाई? नहीं मम्मी जी, मुझे आता है, मुझे जेठानी जी बता दी है, वही मैं गा के सुना देती हूँ, आप टेंशन मत लीजिए। अरे बड़का, तोहरे कब से गाना वाना आवे लाग? कौन गाना तू सिखाई दिहे हियो कि गावे तो सब मजाक उड़ावे? हाँ? तोहरा कहिए से गाना बजाना आवेला? अरे मम्मी जी, मैं उसे अच्छा ही गाना सिखाई हूँ, आप टेंशन मत लो। देखिए आंटी जी, जो मैं गाना सुनाने जा रही हूँ वो सिर्फ मजाकिया गाना है, उसे मजाक मत उड़ाइएगा, उसे सच में मत समझ लीजिएगा, ठीक है ना? देखिए मम्मी जी, मैंने छोटी को यही बोलने के लिए बोली थी, ये लोग गाना सुन के मजाक नहीं उड़ाएंगी। शाबाश हमार पतोहिया, हमरे खान तहू होशियार हुअन जाके, हमरे संगरिया संगरिया हमार होशियारिया तहू सीख ली है। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली, सुबह सवेरे उठे मंदिर न जावे, सुबह सवेरे उठे मंदिर न जावे। हाय राम पार्लर तो भागी जावे सासू, हाय राम पार्लर तो भागी जावे सासू। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली। मेहंदी में हावर सासू के मन न भावे, मेहंदी में हावर सासू के मन न भावे। हाय राम टैटू बनवावे मेरी सासू, हाय राम टैटू बनवावे मेरी सासू। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली। चोटी अजूड़ा सासू के मने नाही भावे, चोटी अजूड़ा मने सासू के ही न भावे। हाय राम कलर करावे मेरी सासू, हाय राम स्टेप कटिंग करावे मेरी सासू। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली। साड़ी सूट सासू के मने नहीं भावे, साड़ी और सूट सासू के न भावे। हाय राम जींस टॉप पहिने सासू, हाय राम जींस टॉप पहिने सासू। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली। घर के खाना नहीं मन ही न भावे, घर के खाना नहीं मन ही न भावे। हाय राम पिज्जा मंगावे मोरे सासू, हाय राम पिज्जा मंगावे मोरे सासू। हाय राम सासू बड़ी फैशन वाली, हाय राम सासू बड़ी फैशन वाली। अरे हे ललका, लागत है मोटकी के छोटकी पतोहिया मॉडल बनाए के अपने यस रखी है। हाँ। अरे ए बड़की आँख बिगनो, तुहें यह गाना मिला रहा सिखावे के, हाँ? अरे मम्मी जी, दिल पे मत लीजिए, ये मजाकिया गाना है सिर्फ। अरे हे बड़की जिज्जी, हम जौन कहिलन तौन मुँह पे कहिलन, हाँ। तहार ई पतोहिया बहुत मुँहफट्टू मुँहझट्टू, ई बताई दिथन, हाँ। चाहे तोरा बुरा लागे चाहे नीक लागे। हाय रे दादा, पहिले का जमाना हमरे सब रहा गए रहा। हाँ, अपने सास लोगन के कुछ, आई अब के पतोह जरे जाए दादा, या तो अपने बुढ़िया के मॉडल बनावे जाती। मने बेचारी साड़ी धोती पहिनते ही कहती, मने न भावे जींस आ टॉप पहिने। हे दादा रे दादा, जैसे अपने ही वैसे ससुइया के बुझाई ही दादाई। वही दादा, शहर के पतोहन पे आग लागे। देखिए आंटी जी, मैं गाना गाने से पहले मैं बता देती कि ये मजाकिया गाना, आप लोग मजाक मत उड़ाइए। या बड़की जिज्जी, यहाँ देखा दुल्हनिया का मुँह देखइया, या गिफ्टिया है। हाँ, यह ऊपरा वाला हमार हुआ, एठू अम्मा क हुए, एठू ललका जिज्जी, एठू चटकीला जिज्जी क हुए। दुल्हनिया का दे दिया, अब हमरे सब जाइथन घरे। हाँ, मोटका पतोहिया जाइथन, हमरे सबका लिया था, हमरे सब जाइथन घरे, दे दिया मुँह देखउआ दुल्हनिया के। अरे अम्मा, ऐसे कैसे? गाना बजाना अब होई गया, अब चलो हमार पतोहिया बनाही खाना, अब खाए खाए ले तब वही लागे जाओ खा घरे, जानियो, चलो। अरे मोटकी पतोहिया, हमरे इनका तोरे पतोहिया खाना नाई समझ में आई, का जाने का का ओकरे आवत है, इज्जा पिज्जा सिज्जा, पास्ता बाजा, का जाने का का कहत ही, हमरे कुल के खाना नाई पसंद आई। अरे आंटी जी, टेंशन मत लीजिए, देसी खाना बना है, पूरी सब्जी खीर। अच्छा, तब चलो, चलो निकालो। बड़का, या बड़का, चलो, चलो बहिनी, चलो परोसा, हम सबका लेके आइथन, ठीक बा? ठीक है मम्मी जी। तब भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद आई गई होई तो कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ जाई, और चैनल अब जो नया हो जाई तो सब्सक्राइब जरूर कर देवा जाई, और देखत रहा जाई लगातार नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।